किसने छोड़ रखा है बकरी? इतना फुसुर फुसुर करा तो किसका बकरी है ये? दिखात नाहीं है। अब नाहीं, अब कल अइबे तो कल फिर से देखी। कोई जुगाड़ नाहीं, ठीक है, कल अइबे तो फिर से। अरे भैया। हाँ भैया। अरे उनके गउँवे हेराइ ग बान, आए देखा तो पानी देखो गिरत है कितना। अरे भैया, पानी ना हो गिरत है, कोहिरा हो, कोहिरा गिरत है। अरे भैया, ये रस्ता उस्ता दिखाते ना है कुछ। नहीं तो कितना बढ़िया मटर लागे, चल जे तूर नहीं। अबे मटर ना होए, खंभा होए, खंभा होए। खंभा के उधर देखो सामने में, लगत है कुछ खुले लगा है। अरे भैया, खुले ना है, खुल गवा, देखो कितना बढ़िया घाम निकल आवा है। खुल तो गवा, खुला है, अब सुकून मिला है। हम तो कही बिल्कुल बैठ गए। अबे सही कहत ही, मटर लगा हुआ है ई तो। अरे भैया, तुमका दिखाए लागा, बात कही तुमका दिखाता ही ना। हम यूं कहित हैं। हाँ, बताओ। ये जो हवेलिया बना हुआ है, हाँ। एक हफ्ता से का राउंड मारी तो इमा लाल लाल एक ठो कोई परी लगत है आसमान से उतरी हुई है। परी? अरे, सकलिया नाहीं देखत है, लाल लाल कपड़ा पहन के निकला तो हम देख के चले जाइत है यार। एक दिन पहली के खन की आवाज आवा रहा है। खन के? हाँ। आज हम देख लेबे, तभी न हम जीबे। और वही के दी गेहूं भी लगा है। वही तो हम सोची कि तुम भैया काहे हवेलिया के चार चक्कर रोज चक्कर मारत हो। अब तेरे काहे फेफड़ा फटत है? हमार मन ना करत देखे का थी परी कहीं हो। परी का मन देखा था तो कुछ सोच, कुछ सोच, कैसे देखा जाए? वही तो कहते कुछ सोच। आइडिया। अबे आइडिया सिम काहे आएगी बे? सिम काहे आइडिया बताए बे? ये सिम लगाए क्यों करिए? का सिम लगाए? ये आइडिया का आइडिया सिम होए? नाही भैया, ये हमारे दिमाग के बत्ती जल गए। अच्छा। कहाँ बत्ती आइ गई बे? कहाँ जली बे? देखा, कोयलन कहाँ जलत है बे? कहाँ जलत है बे बत्ती? देखा, देखा, कहाँ बे? आइडिया बता तुमका मारा था। अबे आइडिया की 10 रुपया की रिचार्ज अब नाहीं होत बे। अब आइडिया के खतम होइ गवा, आइडिया खतम होइ गवा। वो चले लगा है वोडाफोन और जियो चले लगा, आइडिया विलुप्त होइ गवा अपने यहाँ भारत से। घंटा तुमका आइडिया उडिया बतइबे न करबे, जाओ। पता नहीं का आइडिया, आइडिया बता, आइडिया अंदर 10-12 साल पहले के विलुप्त होइ गवा। तू बता था आइडिया, आइडिया। अरे तुम तो कह रहा भैया कि कुछ जुगाड़ लगा, वही जुगाड़ लगाई थे हम। जुगाड़, हाँ। हवेली है, हाँ। और छगड़ी बगड़ी कोई लेके आओ तो छोड़ दिया जाए। और जैसे वो देखी तैसे दौड़ते ही बाहर में देख लिया जाए। जुगाड़ तो बताए, बकरिया कहाँ से है रे? बकरिया? बकरी के जुगाड़ लगा। चलो यार, जाड़ बहुत लागत है। आए रे, हैं? तुहार जाड़ा लगत है और हमरे जाड़ा नाहीं लगत है। तेरे शरीर में हाल के नहीं है और हम पत्थर के हन बे, हैं? आए बे? यार भैया, तुम हर बात में मारे लागत है यार। अबे तो हमरे टोपी कहाँ तो रे बे? हैं? ठीक है, धुलाई दे। धुलाई दे। धुला ले। खोपड़ी में खौरा सारे के नहीं है, वो लगाए ले से हमरे। देखो पहले तुमने कितना खौरा। जुगाड़ कर ले, धुल के लाए ना, सोच ही नहीं, खराब है आदमी हम। न लगाया होई तो ठीक रहा। 5 रुपया रखे रहा ना, सोचा रहा कि पकौड़ी कहीं पे, और 5 रुपया सरफ में लगाए थे भाई। हरामी है, इनके साथ नहीं बे। दादा, कहूँ बकरी बिकात है यार, कहूँ गउँवा में? बकरी बिकात है? अरे दादा, 1 मिनट रुक जाओ, हम बहुत मुसीबत में फंसे हैं। असल में हवेलिया पर लड़की एक ठो रहत है, कब से न हम इंतजार करी थे, परी मेल है, सकलिया नाहीं दिखावत है। जुगाड़ हमरे ये बॉस बताइन है कि ऐसा उसके सामने बकरिया खोल दो, तब तो निकलबे करिए। तो कहूँ जुगाड़ लगे, को बकरी के लाई दो, तो चरवा डाल के कहूँ यहाँ, तो कम से कम निकली तब तो देख लिया जाए जुगाड़। अरे बकरी के कहूँ, तो बकरी खोल लो, चाहे जी का। हम यहाँ बैठे देखी थे और तुम जाओ हाँक के लेके आओ कोई। यही की कोनो में बांधी। कोनो एक बांधी है? हाँ। ए भैया, तुम जुगाड़ काम है। अरे साले नहीं के हम कही थे, वो सीख ले ना उठाता है। अरे ताकत में अजमाइता है भैया। अंदर से जाओ, देख के, अब कुकुर भौंके तो उसके ऊपर नहीं पड़े। ले इधर, इधर रख। तो रोवत का है यार? बकरी खोले बता रहा हूँ, अंडू खोले लिए इतना है। का हो? बकरी खोले बता रहा हूँ, अंडू खोले लिए। अबे तो अंडुए खोल लेते को चरवाहिन का तोरा है, हैं? मैं जान भैया, पूरे कपड़ा बर्बाद कर दी से। का लगर ज्यादा भी से? हाँ भैया। काहे से लग रही से? काहे से लग रही से? अब ये सब बात ना बताने वाला है। चुप, चुप, ना रो, ना रो, चल। अब की चल। तुम जाए खोले खाती। रात, रात नहीं कुछ। आज भी रात है। तो क्या कर दिया अंडुया का? कैसे खोला? कैसे कहा था? भाग ली हुई। ढुआ गली गली में कहीं लड़िया पड़े मिली। चल भैया, चल जल्दी। पैसा ही पैसा होगा। जी का ढूंढा गली गली, सार रोटियां पड़ी मिली। चल जा, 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 जा। सुनो, अरे 1 मिनट, फोन थोड़ा सा रख ले, पता नहीं किसने खेत में बकरी छोड़ दिया। ठीक है, ठीक है, हम ना कॉल बैक कर रहे हैं, ठीक है, ठीक। किसने किया है ये खेत में? बताओ, कितना हिम्मत है इन लोगों का, बकरी छोड़ दिया खेत में। बकरी है, किसने छोड़ दिया? फुसुर फुसुर करा तो किसका बकरी है ये? कही दी भैया, आज अपने मन के बात बोल दियो। ये देखो। क्या नाम है आपका? लल्लू, लल्लू। लल्लू फल्लू बना देंगे। बकरी क्यों छोड़े खेत में? हैं? कैसे गई तुमका देखे मारे? कही दे भैया, कही दे आज अपने मन के बात। अरे मैडम, अरे लाल कपड़ा ऊपर से छता पे से देखे थे पहन के, तो ही किसको? आपको देखे मारे बकरिया का हम छोड़ दिया रखे, बकरी आपको देखेंगे। भाई, भाई, ये भागो। ए, ए, रुक जा, ए, रुक जा। इतना मार मारबे ना, दो गोड़ा दिखाई, टांगे तोड़ देबे जान लेक्सी। दो गोड़ा ये दिखाई नहीं देना चाहिए, बहुत मार मारबे। देखने तो देखना, आज दिखाई भी अच्छी से। हम कही तेहन कि बोल देबे, बकरिया बताई दे के बकरिया ही किनारे तुमका देखे ही न मारे, देखे कत्ता वो है। तुम तो बोले चक्कर में उतावले होइ गए रहो। अबे मार दे कहूँ वहाँ तो फूट जा सैंडल से। अरे तो का हुई, थप्पड़ तो मार खाई थी ना, का हुई? तो वो जेल करवाई देती, इससे आगे कुछ छोड़े ना होते। देख तो लिया। अरे, देख लिया, सही बात है। अब कल परसों नंबर ले ले भाई। अरे वाह भैया।